बहिनी लोग, ई गाना अपने मनसेधू खत्ती गाई थे। अरे नाही, नाही, ऐसन बात नाही है हो, हम अपने मनसेधू खत्ती नाही, हम तो अपने बड़की जिज्जी खत्ती गाई थे। अब का बताई, काल चली गई वे नैहरे, तब से हमार मने नहीं लागत बा। कुछ न खाए के मन कहत है, न पिए के मन कहत है, जैसे लागत है शरीरिया में परनवे चला गए, खाली हमार शरीरिया भर रह गए बा। अब भले हमरे में कब्बो कब्बो कहा सुनी होई जावे, लेकिन हमरे दुई जिस्म एक्के जान हन। अब बहिन जस माना ली हमार बड़की जिज्जी हम्मे। अब काल में चली गई, तब से हमरे नीक नहीं लागत है। अब घर के कुल काम काज कइउ बा हन, लइको पड़िको नहीं के बझान रही, कुल के कुल जाहिन स्कूले, अब अइहे तब्बे घूम हुई। अब सोचेन तनी ला बड़की जिज्जी लगे फोनवे लगाई बतियाई ली, तब बड़की जिज्जी फोनवे ना उठावत ही, काहे कहाँ बिजी हैं, गई ही नैहरे। अब का करे, नैहरा गए होइहैं तो चुप वाला फोन चलाई, मिले उले में बाजी अपने सखा सहेली लोग से। आ हम्मे तो एकदम वो भुलाई गई। और का बताई भैया बहिनी लोग, ई दऊ बाबा के ना कवन ऊ बाटे केहू पते नहीं पावला। अब बताओ, ठंडी के दिन बा, 2 दिन से बरसात करे हैं, गर्मी के दिन में बरसात करिए, ठंड तो समझ में आवला। अब ठंडियों के दिन में बरसात करते, तनी घड़ी धूप हो जाले, गर्मी लागे लागल, पते ना चले, ठंडी चलत बा कि गर्मी चलत कि बरसात चलत है। दिन भर हर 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 बयार बही और संझा के बारिश करिए। आ इही बीच हमार बड़की जिज्जियो चली गई। हमार पकौड़ी खाए के मन कहत उनके हाथ के, तो वो हइये रही। अब का करी, अब जाई है मन मसूर के सोइब, अब केहू और तो है नहीं कि बनाए के दे दी। भैया बहिनी लोग, तोहे सब ऐसे ना सोचो कि हमें पकौड़ी बनाए नहीं आवत। बनाए तो हमरहू आवला, लेकिन का बताई, जौन बतिया बड़की जिज्जी के हाथों में बा, वो हमारे हाथों में हइये नहीं है। अब जब तो बनाई, तो हमारे जो तो बूढ़ा आई, खिसियावे लगी है कि अरे बड़की कैसे बनावले, तू कैसे बनावले। तो का करे जाई, चार बात सुने, अब जाई थे काम काज खत्म कर लिए हम, अब 1-2 घंटा सूती थे, ओकरे बाद में कोनो काम करब। अब जतौ के जगाई दिस, केहू खैर नाई है। हाय लियो दादा, इहे वाली बा, केहू के काम से फुर्सत नाई, केहू के सो फुर्सत नाई दादा। अब तोहरे ही सब बताओ भैया बहिनी लोग, ई लुक्की भरे दिन में सब अपन काम और गाँव पीछे भागल है, और हाय देखो दखिनहिया के घोड़ा गधा बेच के सोत बा खर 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 खर। दखिनहा, ये दखिनहा, दखिनहा हो। अरे उठो हो, उठो, का करती हो? कितना सुतबू? उठो, उठो। बस 5 मिनट में बताई कर फाट पाई। अरे दीदी, हमार बड़ा तेज मूड़ पिरात है, सूते दियो। अब का मैं बताओ? बताओ हो, बताओ। माने, इतना छोट के दिन में तू सूते टाइम कैसे मिल जात है? आ जिज्जी, जवन हलिया तोहरे घर के, उहे हलिया हमरो घर के। हमरे घर के नौकरानी थोड़ी ना कमवा करे आवली। कोई कमवा कजवा खत्म कर लेन तो सूतित है। अब बताओ, कौनो काम है? हमार मूड़ पिरात है जिज्जी। आ रहा ही दी, जब तोहार मूड़ पिरात है तो कावे कही। आ हम तो जात रहन पकौड़ी बनावे, आ आ रहन तुम्हें बुलावे कि चलती छनवाई लेती हूँ, और तनी भर तुहू चाय पकौड़ी खाई लेती हूँ, हमहू खाई लेती हूँ बहाना, और हाली हाली हाथ बटी जात, कमो जल्दी हुई जात। तो हम आवत रहन, तो तोहरे बूढ़ा तोरे खातिर एक काम और बताई दी। अरे जिज्जी, का बोले झूठ, हमार तबीयत नाई ठीक है, नाई तो जरूर चल के तोहार छनवाई लेत। हमरे बूढ़ा के का, उनमें तो कमवे बतावत नाई छुट्टी रहा। अब कोई काम काज हम कर लिए हन, कोनो काम बाकी नाई रह गया जिज्जी। अब कैसो कैसो कर लिए ना, अब बड़े मूड़ पिरात रहे मारे आज सोई रहा। अब जिज्जी कौनो और दिने कहती तो करवाई लेत, आज तो हम नाई करवा पाई। अब चलो कौनो बात नाई है, तोहार तबीयत पानी नाई ठीक है, हम अकेले कैसो कैसो बनाई ले, अब तू आराम करो, हम चलित है। राम दे इतना अच्छा खासी सोई रहन, लेकिन आए के जगाई दी कौआसन के मूड़े पे। अम्मा पकौड़ी खाए खातिर बुलावे आ रही, इतने मुहरा तो लाई बना के दई के होती। अच्छा हुआ भर परिवार ही, चलिए हम छनवाई बैठ के वहीं 4 घंटा, और उसके बाद चार पकौड़ी खाए के मिले। जितना खाई नहीं उसे तो निकाल ली है, कहूँ ना जाबो अब। इतना मन कही तो अपने घर ना बना के खाई ली हम। हमारे बूढ़ा वरना तो बहुत लड़ाई हुई है, एन्ने लगा था कि घर बैठी हुई, काम काज नहीं करे हुई, जे मिली रही हम तेज बतावल करिए। सवेरे से उठिन तब से 1 मिनट आराम नाहीं करे हन, लेकिन हमरे बुढ़िया चैन नाहीं रहा। आई जाए दे भाई, हमरे बड़की जिज्जी चुन चुन के हिसाब लिए बूढ़ा से।